या पड़ीवा हमार आया है। चल। मार देब, फाट गया बे, हमका जानते ना, तू बता देत ही। वही हम। अरे यार, जब घरे रही त मेहरारू पिर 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 लगाए रहत है, अब काम मिल जाए त लेबर नहीं मिलते। ये अखिलेशे तो हन खड़ा हो, जाई देखी तो। भौजी करा तू पिटाई, हम हो रात में ओसाई, रात भर सैया हमरे धनवा पिटवाई। हाँ। खाली है? ना भैया, हमार शादी ब्याह होई है यार। अरे यार, शादी ब्याह के नहीं कहा तही, कामे चले के रहन यार। कामे? का कमवा है? लेंटर लादे के है। दिहाड़ी बोला। 400। 70 वाली अलग से लेब फिर हम। 70 वाला अलग से? अब बतावत है, लेंटर में सब लेते हैं तो का हम न लेब का? हम पागल है क्या? चला ठीक है, चला। चला ठीक है। कहाँ है, ढेर दूर है? नहीं, आशापुर। जा ठीक है, जा फटाक से आवा, बाबूलाल गढ़ेला मिला फटाक से। ठीक है, चला। आओ जल्दी तैयार होके आवा। गोदना के अम्मी, कहो गोदना के अम्मी। का भा जीजा? का करती हैं ओए? मेकअप करती हैं। ओए कौन बड़की डॉक्टराइन होइ गई हैं जौन चेकअप करती हैं? मेकअप करती हैं। इस कनवा चढ़ गया, सुनाता हूँ, का करती हैं? मेकअप करती हैं। अच्छा, मेकअप करती हैं? हाँ। ठीक है, बता दूँ, हम जाती खेते घूमे। हमहू चलब। तू चलू, तू का करे जाबू? खेत देखब। राम राम रमेश भाई। राम राम। ई यार आज हमरे घरे आए बा यार, और कभो आवत ना रहा। कल आत ये सड़ुआइन के चक्करे में आया। कहो, कैसे हिया? कुछ ना यार, घर पहुड़ा रहे यार, सरिया चर्र चर्र बोलत रहिस यार। हम सोचे चली रमेश भाई के कुछ काम वाम कराए आई यार। तोरे खजुली भा का यार? नाही यार। और तू कौन हमार कमो करबे? कुछ यहाँ लकड़ी उकड़ी चीरे क होए या तो पैरो वैरो बलाए क होए, बतावा। कहो मतलब हमरे दुआरे अबे आज तक आवत ना रहे, तू कैसे आज दुआरे चला आया है? कुछ ना, कल सोचत रहे यार, गाँव में एकता नाही बा यार। मतलब कल हमार सढ़ुआइन आए, तू आज आया है एकता हियाँ बनावे आए? नाही यार, चला भाई, न करउबे तो। आओ चल खेते चली हम तू। ये तो और यार देर हम देर लगाए हैं, हम सोचत रहे तनी जल्दी होइ जाते, छुट्टी पाइ जाब समय से, तो पता नहीं का करता है यार। चला। आइए। हाँ। का करत रहे अबे तक? अरे यार, कपड़ा वपड़ा पहिरत रहे। अरे यार, तू कामे चलता है कि कतौ और जाता है? अरे और कहाँ, जहाँ लिया जाता है कमवा, वहीं जाता है कि। अच्छा, ये अँखिया कब खुलाया है? एक फंटी मार देब ना भाई, मुँह टूट जाता, तो आँख खोला दिखाता है बे। यार, तो कभी ना पहिरे है। हुआँ घामे में काम करब तो बदरी नजर आए भी ना। अरे यार, तो फिर चला, फिर जल्दी करा। चला, चला। चल, चला। चला। बैठा हुआ, आगे चली? बैठा, बैठा फिर भाई, बैठा। चला। लेंटर लदे के बाद हमका पैसा मिल जाए समय से, वहाँ प्लस एक सीसी हुआ पूरा, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, हमरे भौजी यहाँ छट्ठी परे वाला, हमका मसाला खरीदे का है, जाने रहा। ठीक। हाँ। ई पूरा जौन खेत देखत गया, हियाँ से हुआँ तक लेकिन ना। अरे जीजा, बहुत खेत है तोरे। बक। तो? वो सब हमारे ना बा, हमारे सिर्फ यह है बस। चनो खा सकी थी? चनवा खा ले, तब तक हम खेतवा देख ली। ठीक है। कहो अखिलेश। हाँ? भौजी के छट्ठी पड़े वाला है, नैहर में हमेशा रहत हूँ। का करे ना रहा यार भाई, अरे मैं आबे ना करते ने यार। काहे का? पता नहीं यार, कान क्या भा यार। अरे यार, के आई? रुका तो। मारे हैं पूरा यार, हमरे चनवा के मुड़िए नोच के टकला कइ डाए हैं यार एकदम ये। के बा भैया? ई कवन है यार, हमें सड़ुआइनिया से बतलात है, चली देखी तब। या पड़ीवा हमार आया है, चल। मार देब, फाट गया बे, हमका जानते ना, तू बता देत ही। वही हम। हियाँ का करता है तू? के या भैया, हमार यार पड़िए हेरान है यार। अरे यार, ता पड़िए सेवरिया में आया है। अरे भैया, जहाँ गए का हमका बताए का, वो अब हेरत हेरत यार भैया पहुँच गए यार। कैसे रही ता पड़िया? भैया, पड़िया गोर गोर रहिस है। कहो का तो पड़ियो गोर गोर होत है, बता बता तू। भैया, कैसे ना होत, भुअर भुअर होत है यार। और तू आन्हर रहत, कैसे पड़िया हेरत है? पड़ियो भैया आन्हर ये है ना। हमार भैंसिया यार भैया बहुत बोलत ये है यार, आज दूध न देत कैसे न होए यार। ये नाही आए बा, ये आए बा तो हमरे सढ़ुआइन पकड़ ले है तू। के का? सढ़ुआइन हमरे। सढ़ुआइन शब्द बड़ा अच्छा लागत है यार सुने में। सुनाए हबा का देखाए तोका, बस सुनी सकत है तू। ए भैया, कहाँ है तोहार सढ़ुआइन? का करबे तू यार, हियाँ से पहले हटा, भागा। अरे यार भैया, हमार पड़िया मिल जाए ना भैया यार, रतिया के ऊ भौजी गदेलो दुधवा कैसन पे यार? कौन भौजी गदेला तो दूध पे जाए जैसे पिए। भैया यार, पड़िया हेरान है यार। तो का करी, हम हेरान है यार, चली हम हेरी तोरे साथे। अरे भैया, मदद कर देबे त बहुत कुछ होइए यार। कहाँ हाँ भैया, कहाँ तू? यह बाटे तो बगलिए, कहाँ फंठी वंठी लग जाता है हो? भैया, ई डंडवा या हमार। अच्छा। का बा, फंठी उंठी पकड़े है का हम? हमका लागत गलती से लेके चला आया है ऊ फंठी घरे से डंडी जान के। ए, सारे घरे के जौन गदेलवा रहतन भैया, हमार डंडवा इधर उधर कर देते, हमका लागत फंठी पकड़ाई दे हैं। तबे कहते यार, कान के मोट मोट चपटा चपटा लागत है यार ई। तू यहाँ जा, पहले पड़िया पर हेरा जा, हेमू ना आया है। कौनो में जाई यार हम भैया, अब कौनो में जाई हम यार? अब हम का बताई कौनो में जाई, बता बता है। ऐस तो यार कुल हमका यार अंजोरे नजर नहीं आवत है यार। जब अंधा है तो का अंजोर नजर आएगा तो? हम लगाया था मार दे, फाट जाबे का जाने रहा, ज्यादा टटराबे जाने रहे, अब हमका जानते ना है। कहाँ हमू गरमात है। आवा। सही से रहा। हाँ, तुहूँ सही से रहा। यहाँ से निकला पहले खेते से, मारा था चना उचारी जावत है एकदम। ना निकले का करबे तू? कहाँ ला तू बोलत आहे मुखड़ा है हमसे? हाँ, आवा। आवा। ये पागल हो गया है का तू? यहाँ जा पहले, हटा। कहाँ बोलत है तू? आवा सामने हमरे, पहले तू बताई हम। तोरे सामने नहीं, बतावत है। कहाँ है? यहाँ भाग जाने तो मैं तोके मरबो करब हम। भैया, पड़िया मिल जाए तब जाई यार। हियाँ ना यार, हमरे चनवा में पड़िया, त जा होमू। यार, पड़िया न मिलत हमार, रात की भैंस दूध न दे यार, समझे? दूध न दे, हम का करी दूध न दे? पड़िया हमार ही का तो आए है, कौनो खेते में ही अरी बगल है। पाड़ी, पाड़ी। यार, हियाँ जाबे के ना है। भैया यार, पड़िया मिल जाए, पाड़ी। तू कहाँ हेमू चढ़ावत है, हमरे सढ़ुआइन कुकुरा? कहाँ बाटी भैया यार, ये शब्द सुने में बड़ा मजा आवत है यार, सढ़ुआइन। सढ़ुआइन। चटनिया चाटा करा सढ़ुआइन, लो हाय हाय गुड बाय। ये हमका लगत पगला हुआ है का? भैया यार, पड़ियो हमार हेर देबे यार। तू यहाँ निकला यार, चली हम तू का? हाँ, चला जीजा। पता ना कहाँ से आ गया थे। चल, हम तू आओ चली। अरे भैया, छोड़ जिन जाना, हम कहाँ जाब, कौन रहरी खेते में यार? कहाँ गए यार? गएन कि ना, पता ना उन्हन। सब भाग गएन यार। यार, मिस्त्रियो पता ना कान के यहाँ जाके पहुँचा हो यार। कसो अखिलेश, तू तो पीबो ना करता यार, हमका दे दा, हम पी लेबे। जौन काम होए बताया, काम कइ देब तोहार। आय? काहे बोलत नाहीं न हो? कहाँ गए बे? कहाँ गया हो अखिलेश? अरे यार, कहाँ चला गए नहीं छोड़ के? ए यार, अबे तक तो बैठा रहन, पीछे हमार समनवो लइ गेन का है? या यार, अब दूसर लेबर है, हमका हेरे क होए।